देखत हउ हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी तो एकदम से काम धंधा में मने नाई लागत है। सबेरे से एतना धाने क पिटिया होइ गयल, आ ललका बहिनी की हिम्मत ही नाई लेत बाय। दुइ चार दाईं उठाइ के छिप छिप मार देत बाटिन, बस होइ जाता बाय। आ सबेरे से हमने यही में लागल बाटिन। ए हमार बड़की जिज्जी, आ दखिनहो जिज्जी, बताई देत बाटी, ई धाने क पिटिया उटिया हमसे सपरी नाई, ई हमरे बस क बात नाई बाय कि हम चली धान पीटी। हाँ, धान पीटे वाला लौकत बाटी, एकदम से बुढ़िया का बताई, हमार मइयो दादा पता न कान के उन्हें घरे लाई के हमार बियाह गौना कई गईने कि हमार एकदम से करम फूटी गयल देहाती में। सहरे में बियाह हमार कइले होता त राज कइले होइत राज। सबेरे से पीटत पीटत कमरिया दुखाए लगल, एकदम से उ बत्थन बत्थाती बाय। का बताई हमार बड़की जिज्जी, एकदम पखुरा डोलाई नाई जात बाय, भांजत भांजत पीटत पीटत। केतनी मेहनती लागती बा दादा रे दादा, एकदम करजवा रजवा हुलसी जात बाय। अच्छा ठीक है ललकी, जो तोरे यहाँ से छुट्टी कइ देत बाटी, जो चूल्ही चौका कइ ला, जब तोसे पिटिया नाई सहराती बा सपरती बाय तो। वाह हमार बड़की जिज्जी, तू ही तो बड़ी हुसियारी बाटू। ये देख लिया, 4 बजे, 3 बजे से उठ के आ साथे साथे संघरी संघरी धान हम पिटावत बाटी, आ चली तोहर लोगन के बनाई के हुरइबो करी। ई तो हमरे बस के बात त नाई बाटे, तनको आराम नाई करब, आ चल के चूल्ही चौका करब, हम नाई बनाई बनाइबे। हाँ, लिहिया देखी लिया। देखलू हमार बड़की जिज्जी, सुनी लेहलू, जुड़ाई गेल करेजा। बतावा ले, अब बहिनी लोगन चार दाईं, चार दाईं गिनी के पीटलिए होई, एतना 20 बोझ धानिए में। आ हम बड़की जिज्जी पीटत ही लगातार, अब बहिनी एक औंसा उठाई, एक दाईं पटकी, त 1 घंटा आराम करैले, आ तौन पहिया देख लिया, ये नहीं करता रोब गरमा मिजाज बाय। देखु ललकी, जवने के नाते हम सबुर संतोख करत बाटी कि अबहिन नाई नोचरी बाय, एकरे नाई काम धंधा करे आवत होई, जवने के नाते हम बहटियावत बाटी, उसके नाते भतार काटी तू हमरे कपार पे बैठे के कोशिश करती बाटू। आ हम बहुत दखिनैया के समझवनी कि जाए दे दखिनैया, जैसे हर साल हमने दुनहुन कै ना आइबैला, वैसे अब कियो कै ना आवल जाई। ए बूढ़ा, कहाँ बूढ़ा मरि गइलू? अब नाई तुहे लौकत बा, फुटाई गइल तोहरे अखिया। आ हमरे दखिनैया के दाई तोहर ढेर आँखी रहली है, अब तोहरे अखिया कहाँ चली गइली? नाई सुझात बा। ए बूढ़ा, तनी धरिया नियावा खरिहनवा में, तब तुहे बतावत बाटी। त का सोचती हउ हमार बड़की जिज्जी, बूढ़ा आ जइहे त बूढ़ा के डर के मारे धनवा पीटे लागब? बूढ़ो से हम नाई डेराई तोराई के, तोहार लोगन वही डेरा बूढ़ा के डर के मारे काम करा, हम नाई बूढ़ा से डेराए मन के बाटी, नाई करब त नाई करबे। अरे मोरे बापा रे बापा रे, मोरे बड़की जिज्जी, ई कवन कलजुग आइ गयल बाय हो। हमने त बुढ़िया के समनवा दाल दाद रे दादा, दाँत नाई उभारी पाई। आई कैसे सीना फुलाए के सीना उतान कई के लड़ाए खातिर तैयारी बाय। अरे हमार बड़की जिज्जी, बच के रह, कहीं तोहू से न भिड़ जाए। का भइल मोटका दुलहिन? ए बूढ़ा, तनी अपने पीछे वाली पतोहिया के, अपने छोटकी पतोहिया के देखा, देखा हुआ, देखा हुआ कैसे झगड़ा करे खातिर तैयार बाय। न काम के न धाम के, खाली झगड़ा कह दिया। का भइल बच्चा? ए हमारी अम्मा, हमसे देखा धाने का पिटिया उटिया नाई होई। हाँ हमारी अम्मा, ई नाई कहबू कि मशीन बलाई के दवाई दियई। इतनी मेहनत करावती हउ हमारी अम्मा, करियहिया में चटक परि गयल हमरे। ना करियहिया से निहुरी डोली जात बा हमारी अम्मा, बतावा कैसे धान पीटी। यहाँ लोगन हमें जबरदस्ती कहती बाटिन पीटा पीटा, त कैसे पीटी हमारी अम्मा? ई तो बाबू भैया लोगन हमरे छोटकी पतोहिया के नखड़ा अलगै बाय। हमरे दुई पतोह रहनी है, मुड़िया डुड़िया डार के जवन हम कहत गईनी तवन करत गईनी, खात गईनी। यन्हे ढेर चटकी मोची पर जाले कौनो काम करे के पराला। ओहो अम्मा, ई किसाने के बिटिया नाई लियाई के आइल बाटू का? कौनो विदेशी के बिटिया लियाई के आइल बाटू? ई विदेश में रहली पलली बा का? नाई कुल काम धंधा जानत खेती बाड़ी के। तूहू जवन हउ हमार बड़की जिज्जी, नैहरे में चाहे खटत खटत जानी जाबे। हाँ, आइली बाटी निया ढेर कानून लगावे। ते हमार बड़की जिज्जी, आ दखिनहा जिज्जी, हम कौनो गरीबे घर के थोड़ी न बिटिया बाटी, जनलू कि नाई, हमरे वहाँ मनई मजूर से काम होत रहल है, हमर लोगन नाई घर से बाहरे जाई काम धंधा करे, जनलू कि नाई। ए दुलहिन, नैहर का सुख सुविधा छोड़ा, आ ससुरे में जवन आए परे, उ करा धरा, जनलू? कमवा से पीछा छोड़वले ने कमवा नाई होई, कमवा कइले होई। त जैसे दुलहिन हमार पतोहिया करती बाटी, आ जैसे ओन्हे खटती जरती मरती बाटी, आ वैसे सथवा सथवा ने तूहू करा। तू कौनो नखरे के नाई हमार पतोहिया बाटू, समझलू? दुलरुआ नाई बाटू। उहा हमारी अम्मा हम कहि देनी कि जब नाई तोहसे पिटिया सयार होत वहीं करा, अगर बाहरे के सपरे तो बाहरे करा, घर में के सपरे तो घर में करा। हम कौनो जबरदस्ती थोड़ी न धनवा पिटवावत बाटी। सीखू त भतार काटी हमरे बड़की पतोही से, सीखू, आ काम धंधा करू, आ रहे दे मोटकनवा, चिंता मत करू, हम नाश्ता पानी बनावत बाटी, आ तोहने तिनहु न लपटियाई के पीटा धान, आ 1 घंटा में कुली धान खतम होइ जाए के चाही। हाँ, आ कुलिन हिस्सा तिनहु न बाँटी ला आपस में, एतना ई पीटी, एतना ई पीटी, हम जानत बाटी तोहने ढेर पीटत बाटा, आ ई नाई पीटत बाय, तब पता चली। हाँ हमारी अम्मा, ई तो हमरे मन के बात कइलू, आ सहिए कहती बाटू, आ तीन तीन बोझ हिस्सा बा, आ तीन तीन बोझ पीटै के बाय। हे बूढ़ा, जहाँ बाटू वहीं चुपाई मार के परल रहा, जानलू कि नाई? बताई देत बाटी अपन इज्जत पानी बचाई के लइके, हमरे मुँहे बाझ्या मती, नहीं ते अब्बे उठाई के पटक ही देब खरिहनवई में, चार ठी होई जाबू। जानी ला बुढ़ापा पे हड्डी गुड्डी टूट जाई, तो उहो बड़ी बेइज्जती बदनामी होई गाँव भर में कि पतोहिया बुढ़िया के पटकी देहले, हाथ गोड़ टूटी गयले। हाथे गोड़ से पहिया बनाई दे बूढ़ा। भतार काटी, तोरे एतनी हिम्मति आइ गयल, एतना तोरे हिम्मति आइ गयल, हम्मे उठाई के पटकबी भतार काटी, हम्मे जाने ली कि नाई? करे फलनवा के नानी, अब त जान ले उठाई के पटकब ने, भुलाइ जाबू कुली, भतार काटियो, जुल्फी उल्फी कुल गायब होइ जाई, जिसके नाते कुछ बोली त ना, उसके नाते मन पर का पाई गई बाटू, सीधवा सासु का। हे बूढ़ा, हाई जौन गरजती बरसती बाटू न, तोहरे गरजले बरसले से न, हाई ललका फलानी नाई डेराए मन के बाटी। चढ़ी के तोहरे सीनवा पे न उठाई के हुमचाई के पटाकी दियई। जानलू, डेरा बरा बनाई तोहरे, तोहरे यह गरजले बरसले से न हउ पिछवा जौन दुई ठी चुहिए बाटिन, वन्हने डेरइहैं। हम शेरनी है शेरनी, दहाड़ी देब तोहरे ऊपर, हबोटी लेब पंच मारब न बेहोश होई जाबू, समझलू? हाँ। अरे ए भतार काटी, एतना मत बोलू, नहीं तोरे जिभिया में मोच आई जाई, मोच खाई जाई तोरे जिभिया। ए हमार बड़की जीजी, ओए तोहरे जिभिया में मोची आई जाए, तोहर जिभिया मोची खाई जाए, तू ना कुछ बोली पावा। अरे हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, बताई देत बाटी, ई सास पतोह का मैटर बाय, या सास पतोह के मैटर में दोनों जने तियाई मती, नहीं तोहरो लोगन के बताई देबे। हाँ, तब ये गाँव गाड़ा कहिए कि देवरानी होई के जेठनिया पे हाथ उठावले। हाँ, ते अपन इज्जत पानी अगर चाहे, तो जहाँ बाटू वैसन मारी मारी चुपाई मारी मारी परल रहा। यही बीना, यही बीना बूढ़ा पगलाई लहलू, यही पूजवा बीना, अब ठिकात बा लहल। अरे मोरे दादा दादा, अरे मोरे बापा रे बापा, अरे मोटकनवा दखिनहिया, जुटियावा कुलिन जुटियावा, अरे नानी के कूचा कूचा कुलिन आवा, अरे मोरे मैया रे मैया, मार के भतरा काटी कपड़ा फोरी देहले, अरे मोरे मैया रे मैया, अरे खुनवा चुई के कुलिन अखिया में आवत बाय, अरे कुलिन आवा पट्टी मलहम करा दौड़ल दौड़ल आवा, कुली खुनवा हमार चुई जाई, अरे मैया रे मैया, अरे भतार काटी भिखमंगवा के बिटिया, हलवाई के बिटिया, अरे मैया रे मैया, आए के मार के कपार फोरी देहले। अरे हमार बड़की जीजी, आगवा ने बढ़ा नहीं, हमन का मार के कपड़ा फोरी देई। जब अपने सास के मारी सकले तो हमने देवराना जेठाना बाटी, हमने के ऊपर हथवा उठावत केतना टाइम लागी। बूढ़ा के बलावा, बूढ़ा के, बूढ़ा के, बुढ़ऊ के, बुढ़ऊ के, बुढ़ऊ के। अरे ए बुढ़ऊ बाबा, अरे कहाँ बाटा? दौरी आवा, दौरी आवा, ए बड़ू जने खरियानवा में। हई देखा, हई तोहरे छोटकी पतोहिया का कइले बाय, तोहरे मेहररुआ का मार के कपड़ा फोड़ दिए बाय। अरे आ जा बुढ़ऊ, आ डॉक्टर के बलावा बड़ू जने जल्दी से, नहीं तो कुली बूढ़ा का खुनवा चुई जाई। अरे दादा रे दादा, धाने के पिटिया निका होई गेले, ई तो मूड़ फरौवल होई गयले। यही के नाते, यही के नाते अब बूढ़ा कहत रहनी है कि हमसे बच बचाई के रहा। अबहीं त मुड़वा फूटल बाय, आ जानी ले है अब्बे वही हथवा गोड़वा में लागी, हथवा गोड़वा टूटी जाई, तब बहुत मुश्किल होई जाई बूढ़ा। बला ला बड़की जीजी, दखिनहो जीजी, और जे टोलवा मोहल्लवा में सबके बला लवा, का तोहरे टोलवा मोहल्लवा के बलवले से हमें डराई जाबे? जे आज आई जाई ना, आज ओकर सबका टकला फूट जाई, आज बुढ़उओ का टकला फूट जाई। हाँ। करे ललकी, एकदम से पगलाई गइली है, बौराई गइली है, अपने सास के ऊपर हाथ उठावती बाटी। आ? अरे छोड़, छोड़, छोड़ दे, छोड़ दे। अरे हमार बुढ़ऊ हो, अरे मैया रे मैया, मल्ले बाय कपड़ा सनसनाता बाय, अरे मोरी मैया रे मैया, अरे, अरे मोटकनवा, अरे दखिनैया कुली खुनवा हमारे चुई जात बाय, अरे मोरे दादा रे दादा, अरे भतार काटियो, तुहे हम घर से नाई निकाल देब ने, त हमरो नाम राम रत्ती नाई। हे बूढ़ा, तोहरेन ते एतनी औकात हिम्मत नाई बा, बियह गवन के आयल बाटी, समझलू? कैसे घरा से निकाल देबू? जाए ठी घरा का परिंदावा परिवारवा बाटे ने, सबके लई चलबे। अबहिन त मरले है बाटी ने, सबके लई चलबे जेल के अंदर बंद करवाई के चक्की ना पिसवाई देबे ने, त हमरो नाम सोचे बाटू। हाँ, हम डेरपोक और पोक नाई बाटी, हई जन पीछे दू ठी चुहिए बाटी। जाए द भइया लोगन, ई मेहरारून का झगड़ा लड़ाई बाय, मेहरारू मेहरारू आपस में सुलटाई लिहे, निपटारा कई लिहे। कहीं भया हुआ एक आध मुंगरी हमें मार देइत, त हम चौराहवा पे मुँह देखावे लायक नाई रहबे। ते एक काम करी भइया लोगन, त हमें आराम से यहाँ से निकरी लेई। ए झिनकुआ का पप्पा, ए झिनकुआ का पप्पा, काहे न कुछ बोलता? जब हमार बड़की जीजी बड़ू जने रहिहैं तब न बोलिहैं, बड़ू जने पीछा में पतली गली पकड़ के निकरी लेहन। हे बूढ़ा, हमारो तू राय सलाह माना, त चला थानवा पे, चला थानवा पे रिपोर्ट दर्ज करवाए के, आ ललकी के नाय FIR दर्ज करवाए दिया बूढ़ा। एतना ही हम सलाह देब। ई पढ़ी लिखी बा त ज्यादा कानून जानत बा, हम नाई जानित, हमहू जानिला रिपोर्ट FIR दर्ज करवावे। ए दखिनहिया, ए बूढ़ा बुढ़ऊ, चला आवा थानवा पे। चला दीही कवने, तू थानवा पे चलबो त हम हाई कोर्ट जाब बड़की जीजी। चला, चला, हम तहर लोगन से हार नाई माने मन के बाटी। हाँ, तहर लोगन कम लड़ाकू बाटू त हम बज्जर लड़ाकू हई। अरे हमार बड़की जीजी बाती मानत, हमनो पीछे सरकी चला। आ कई लेवे दा बूढ़ा से निपटानी फरियानी, आ नहीं त जानत हो बड़की जीजी हमनन के नाय FIR दर्ज होइ जाई, त हम एक लइका बच्चा बिलाई जइहैं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।